देखो ये, आज हम नवा नवा रिक्शा लिहन कि दुइ पैसा कमाई सत्यार घरे बैठ रही थे, तो एक एक जनी आए के 1.5 कुंटल के लदि गए बाटी रिक्शा पर, और रिक्शा ससुर हमार पहले दिन लोडाए लाग। अब हम एका बेगारी करे के हमार उमिर बाय। इनके जौन है सबके हम बेगारी करी। कमर ना होई गए ससुरे का, कमरा होई गए। चकला के देखो कस फैली बैठी हैं पूरे सीटी भरे पर यहाँ। हैं? जौने सीटी पर तीन सवारी बैठत रही, तौने पर अकेल आदमी बैठा है। देखो ये। हे दैव, ई कहाँ से इतना जहजुजबी मनई तू बनाए दियो है और बनाए के हमरे गाँव पठाए दियो है? अब गाँव पठायो तो ठीक रहा, हमरे मेहरारू के सहेली बनाए दियो तू, ई बहुत बड़ा गलत काम कियो है भगवान परमात्मा, हमरे साथे अत्याचार होई गए है। अब बताओ, हम दुइ पैसा कमाए खातिर रिक्शा लेहन कि चली 4 रुपया तनिका कमाए लीन करी, सत्यार बैठ रही थे, बीड़ी तमाकू के खर्चा निकरि आवा करे, कम से कम केहू हमें फालतू सत्यार न कह पावे। अब पहले दिन इनसे सबसे पाला परि गए बाय। अब तू ही बताओ दुर्गा मैया, तू ही हमें, हमार रक्षा करो, आज हमरे रिक्शा के जिंदगी बचाओ, और का बताइए। ई का तू बड़बड़ात हो अगवा बैठ के? चुप्पे रिक्शा चलाओ, ठीक है, तमीज से। ई रिक्शा तू नाई खरीदो है, ई हम अपने पसंद से और अपने मामा से रुपया उधार लइके लगाए के खरीदन है, ठीक है। तू तो जस बाटे हो अपना करिया कलूटा, वही रंग के तू रिक्शा खरीदत रहो। हम गए हैं अपने पसंद के पिंक कलर के रिक्शा लइके आए हैं, ठीक है। तोहार काम है खाली चलावे के, बैठ के चुपचाप तू रिक्शा चलाए रहो, बस बहुत ढेर बोले भर ना, समझो कि ना? ना हम दे देब किराए पर यहाँ, ये कल लेहे के बादू तोहरे हाथ एको चवन्नी ना, एका बताए देत बा। तब से बैठे बड़बड़, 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 बड़बड़ ना दे। सोझे बैठ के रिक्शा ना चलाई जात बा इनसे। चुप्पे बैठ रहो, बताए देत है। हाँ बहिनी, सही तो हुए। अरे 10 रुपया किरावा दे के बैठ लीन जात हमें सब। इतना बतकही तो ना सुनाई पड़त। देखो ये जब से बैठे न गाँव से शुरू किहे बाटे तोहरे मालिक, और तब से इनका मुँह बंद हइये नाई है, जौन मुँह में आवत है तौने बकत बाटे। ऐसे नीक रहा कौनो किराए वाला रिक्शा पकड़ लीन जा, 10-10 रुपया किराया दे के आपन जहाँ घूमे के रहा तहाँ घूम लीन जाए बहिनी। अरे चुप रहा जीजी, घर के बात हुए। अरे इनका आदत है कुछ बड़बड़ाए के, अब इनका तो माछी लेके चली जहाँ हम कहब, तू बिल्कुल निश्चिंते बैठी रहा, चिंता न करो, हिलो ना, ठीक है। इनका कुछ आदत है और बोले का बिना मतलब फालतू के। हाँ, जौन है तौन। यह कहे कि जैसे केरउआ अगर दिया चाहत हो, तो हमहीं दे दियो, कौनो बात नहीं, हम धइ लेब। जौन दे देबो, तौने धइ लेब, निश्चिंत रहो, एकदम बिल्कुल फिक्र करो ना। और हमार एक तरफा नाई काम है, लई चलब घुमाइब, जहाँ जहाँ कहबो तहाँ तहाँ, और घुमाए के वापस घरे छोड़ब, जानी कि नहीं? तब कुछ तो हमार बनते है रुपया पैसा। यस है कि तोहार काम है खाली ड्राइवरी करब, ठीक है? यह रिक्शा के तोहार ड्राइवरी करे के अलावा कौनो काम है नाई। सबेरे नाश्ता लइके, खाना खाई के और रिक्शा पे तू बैठबो और दोपहरे अइबो तो हिसाब देबो और दोपहरे जब जाबो तो संझा के अइबो तब हिसाब देबो। हमरे पास एक एक रुपया के हिसाब होए के चाही। तोहार काम है खाली चलाओ और ओकरे बाद में रिक्शा सही सलामत लेके घरे आओ, जानो? हे भैया, तोरे लोग तनिका हमार एक ठो दुख दर्द सुन लियो और एका नोट कर लियो, कहूँ लिख लियो। भैया, बियाह किहो जरूर, लेकिन नेवासा पर रहे न जाओ। हम जवन है, जब से नेवासा पर रहे आइ गएन है, तब से का बताई दी, भगवान कसम, अपने इच्छा से, अपने मर्जी से हम मने पानी नहीं पी सकी। काम धंधा तो दूर छोड़ दियो, जब कहिहैं तब उठबो, जब कहिहैं तब बैठबो, जब कहिहैं तब पूँछ हिलैबो, जेका कहिहैं तेका भुकबो और जेका कहिहैं तेका काटे के परी। यही लिए एका बात हमार नोट कै लो कहूँ डायरी मा, नेवासा पर बियाह न किहो भैया। हम पिछले 15 साल से बाबू खूने का आँसू रोई थे भैया। आड़े रही थे तो मुड़वा पटकी थे उठा देवली, खट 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 खट। का बता दी तुमसे, बहुत तकलीफ मा हम हन, बहुत ज्यादे तकलीफ मा। यही से तोहरे सबसे हमका बता देते अपने मन के बात। बियाह न हुए उ ठीक है, रउआ रहो उ ठीक है, लेकिन भैया नेवासा पर बियाह न कियो बाबू। अरे हमरे अस रहा कि तोहार घर बसि गए, ठीक है, नहीं ठन ठन गोपाल तू घूमते हो, केउ पुछत्तर नाहीं रहा तोहार। उ तो हम रहन हम कि तोहरे साथे गुजर बसर कर डारन 15 साल तक। नहीं दूसर केउ होत ना, तो अब तक तू तरफ लात मार के निकल लियत, बैठ रहते हो आपन अस मुँह लेहे। बतकही बगलन से डंडियात है तोहरे। चुप्पे चाप बैठ रहो, आगे देखो, रिक्शा चलाओ। अब केहू से कुछ कहे सुने जरूरत ना है, का जाने रहो। हे जी, मनफैला जीजी, मलेखा अइबे रही, न हुए तो फोन ओन कइ देती बहिनी। वह उनके घर जौन रोडवा के बाया वाला है, तो न हुए तो फोनवा मिलाइ दियो उनके लगे। वहू आइ जाए, घूमे रही, बहुत रोज से कहत रही। कई दाईं फोन करे भई बहिनी, न हुए तो फोनवा मिलाइ दियो, जौने आइ जाए मौके पर यहाँ। अबहीं कुछ दूर बा उनके घरा वाला मड़वा। हेलो, हाँ मलेखा बहिनी, अरे आइ जाओ, आइ जाओ सड़किया पर, हमरे लोग पहुँचे वाली बाटेन। नाहीं, नाहीं बहिनी, अपना गाड़ी होए। अरे हाँ, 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 अरे उ बैटरिया वाला जौन रिक्शवा नाहीं हुआ, तो वह खरीदे रहे हमरे मालिक। मालिक का मने हमहीं खरीदे रहन, तो वही से बाटन सब है। हाँ, बड़की जीजी बाटी, ये ललका बाटी, हम हन, हमरे मालिक बाटे। हाँ, वही जगहिया बा। अब ले आओ, तोहार मना कहत है तो ले आओ ना, सबका ले आओ। आओ, आओ, चली आओ, जल्दी पहुँचो बहिनी, नहीं तो बहुत देर खड़ा रहे पड़ी। हाँ, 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 हमरे लोग यहीं दिन बैठक पूरा लगे बाटे ना वहीं। आओ। अरे रिक्शवा पर हमरे रहम करो, रहम करो हमरे मनफैला, नहीं तो हमरे जैसे ही यह रिक्शवा के बहुत ज्यादा क्षमता नाहीं होत भाई, वैसे लाद लेहे बाटी 1.5-2 कुंटल, और ऊपर से औरो बलाए लियत बाटी। अरे रहाई जो, कौनो बराते थोड़ो चले के, चलो घुमाए के यह 2-3 कोस और वापस कइ के घरे छोड़ देई। काहे भीड़ इकट्ठा करत बाटियो? आय, हमरे ऊपर तो तुहें कबो दया दरिया के लागत नाहीं, हमरे यह रिक्शवा के ऊपरा दया दरिया के तनिका देखाई दियो कुछ, मेहरबानी करो दादा। यस है, यह रिक्शा के जौन है, ABCD पूरा हम जानित है। हम एजेंसी वाले से पूछे रहन, यह रिक्शा पर 4.5 कुंटल तक वजन जाई, ठीक है, और 4.5 कुंटल में जौन है तौन कम से कम 6-7 मनई अइहैं। यही से बहुत ज्यादा तू अब कानून ना बताओ, जानो। चुपचाप रिक्शा चलाओ और आवत बाटी हमें बताओ, इतना पुरान हमार सहेली हुए, हमरे साथ एक पढ़वैया हुए, और वो वन्हन लेके चलब तब के का लेके चलब? चुप्पे रिक्शा चलाओ, वो सब ढेर दूर नाहीं जइहैं, जानो कि नाहीं जानो? अरे तो महाराज, परमात्मा, दयु, भगवान, पाँच छह ठो मनई बैठे के लिए है रिक्शा, समझो कि नाहीं? हाथी घोड़ा नाहीं बैठे के लिए है। 50-50 किलो के पाँच छह मनई बैठ सकत हैं। ठीक है, हाथी लदबो तो यक्के हाथी बहुत ढेर होइ जाई। समझ में कुछ आवत नाहीं, पता नाहीं कौने चक्की का आटा खाए ले बाटी। यह सब की मने देही मांस बढ़ते जात है, बढ़ते जात है, कौनो अपहर रोक छेक हइये नाहीं है। जाओ दयु, कहाँ बझाए देहो आज तू हम्मे।